कुल तैयारी होइ गए दादा, अब चली से कुल कपड़ा उपड़ा पैक होइ गए बा। अब बस जाइत है, भैया के फोन लगाई, आवे हमें लेके चले। इतना दिन में ये कहूँ जाए के नाहीं मिला, कम से कम एक कांवर यात्रा के बहाने तो जाए के मिली। अरे सुनत रहे हो, हम नैहरे जाइत है कुछ दिन खत्ती। का बा दादा, नैहरे काहे जाते तू ई लागे? अम्मा नहीं जरूरी है ई लागे जाए के? कब जाई? हम जाइत है, हमारे भैया अब्बे आवत ही नाने। तब चली जाएगा, तब फोन लगा के बताओ ओकरा कि हम जाइत है, आगे अगर बताओ थी। चुप्पे रहो, वहाँ झगड़ा करे के मूड नहीं है, जाइत हम नैहरे। अच्छा, ये तो बताए दे, नैहरे का करे जाते, कौन काम बा? मने तू ये कुल चीज ये बताओ, कोई तुम्हें पता नहीं है कि मैं से कांवर यात्रा लेके जाइले, तो अब किस लिए ना ले जाम? जब लई जात रही, तब लई जात रही, अब मेहरारून के कुल नहीं करे चाहिए। मने कहे का चाहत हो कि जाई ना? अरे चल जा, हम ही नहीं कही थी, लेकिन मेहरारून के कुल नहीं करे चाहिए, हम ये कही थे। देख लो, ज्यादा ज्ञान ना दियो, हम छोट के रहन तब्बे से कुल करत आई था, हम ही करम। अब कहाँ गई रहा कि जोन लड़की कर सकन, लड़की नहीं कर सकती? लड़किन के बात अलग है, तू मेहरारू हो। हम जाम, मतलब जाम, जोन मन कही तो कर लियो। अच्छा, ये बताओ, तब जाके तू के दिन में अइबे? हमार जब मन कही तब हम आइब, क्यों तोरे कहे आइब का? अब उतना दिन तक खनवा पनिया के बनाई? जे रही, जे खाई ते बनाई ली। हे मोटका, ऐसा ना करो, सावन में केहू कहूँ थोड़े ना जाला है, और वैसे भी इतना दिन हम कैसे रहब घरा? तुम्हें पता है ना, हमें खाना पानी बनावे नहीं आवत, देख लो मोटका, ना जाओ। खाना पानी नहीं बनाओ तो हमारी गलती है, तोहरे माई की गलती है, काहे नहीं सिखाई बनावे के? हमारे इनके माई तो सिखाए ही। अरे तो हमार माई चले मेहरारून के काम सिखावे? फिर मेहरारू के हो? काहे मनई मेहरारू के कोनो अंतर नहीं है, जोन मनई कह सकली मेहरारू कह सकली, और जोन मेहरारू कह सकली मनई हो। अरे भगवान, वो कुल छोड़ो, पर तू नैहर ना जा, तू कांवर यात्रा जाए के ना, चलो हम करवा लेते। और अपने सहेलियन के ले लियो, ललकी के ले लियो, दखिनही के बुला लियो, उन्हन के बिना तो चली जाओ अकेले। ई ना भूलो कि हमरन के नैहरवा तीनों मिलिन के एक गाँव में बा, हम तीन के तीनों जाइत है। ऐसा ना करो मोटका, पूरा टोलवा सून हो जाए, अच्छा ना लगे तो तीनों जनी चली जाबू। तो का हम तो लोग ठीका लेके बैठी, हम जाइत है, मतलब जाइत है, हमारे भैया आवत ही हैं। लेकिन हम तो देखने में ललकी दखिनही यहीं घूमत रही। अरे तो हम जाब तो हमरे से तो दोनों जइहें। ऊ कैसे, उन्ने कैसे जइहें? हमारे भैया का अपने खान जाने, हमारे भैया चरपहिया लेके आइए, वहीं जइहें कुल मिले। दादा रे, तोहार भैया के चरपहिया खरीद लेनो? मने तू समझे का हमरे भैया के ऐरा गैरा, हमारे भैया के बहुत पैसा है, वो खरीद लीन। अच्छा, वो कुल छोड़ो, हे मोटका, तू ना जाना, हम तू खत्ती चरपहिया खरीदे, तू नहीं चल कांवर यात्रा करावे, लेकिन ना जाओ, हम खनवा नहीं बना पाई, ना जाओ। देख ले, सही सही कह दी तो फालतू में कारण ना करो। हम जाब, मतलब जाब, तो जन करे कोई तुम कहियो। मोटका देख ले, बिन हम प्यार से कही था। का देख ले, नहीं, का देख ले, का कर ले, बताओ तो। मने तू हमसे ये काकर पूछी नहीं, तू ऐसे नैहरे जाती, हम दो नहीं जाओ, कैसे जाबू देखी थे। आवे दे तोरे भैया का, ये दूरे बस लोग टाइम। मने ना हमसे पूछी ना, हमरे माई से पूछी, चल रही नैहरे बैग उठाए। बहुत तू दादागिरी आई है ना, चलो देखो कैसे निकलती हूँ घर, तोरी तो बताई थे। चुप्पे रहे एकदम से, मने का तू एकदम मुँह कैलिए हो, मैं बियाह कैले तो का एकदम बांध ले हो, हमरे घरों में आ जाए कि जब मन के तब आई जाए, मने पैर सुन देगी तो का कहबो तू। अब वैसे भी हमारे भैया और बना, तू तो नहीं घर पर तो छोड़े ना, तब का मूड पिरा है। अगर तुम्हारे भैया के मिना गया या कुछ और गुण पसारो तो ये करम छोड़म नहीं ना, तो हाँ ना तोरे माई है। तोहार बहिनिया तो कहनो सोनो नहीं आल, तो तू कहाँ जाती हो? अब तू हमारी बहिनी कहाँ चला गई? हमारी बहिनी जो की वो करी। अपने बहिनी के नहीं देख पाओ तो जब बोल तब चली आवे मुँह उठाई के, महीना भर तो यहीं रह गई। देख लो मोटका, हमरे बहिनी कुछ ना कहियो। हाँ तो तू हमरो कुछ ना कहो, हम नैहरे जाई थे, मतलब जाई थे। नहीं मानब तो नहीं मानब। ठीक है, तो हमरे घर वापस ना आवे, रहियो अपने भाई यहाँ। जइए सदिया करे ना, तो ये 11 हमार हो गए। अब जब मन की आई, जब मन की जाई, कुछ ना कर पेबो हमार, ठीक है? चलो, बाय बाय।